बैलर हो एक नंबर का, खाली देहिया फुलाए लेहे हो भैंस, अकिलिया एक पैसा क नाई। प्रधान जी नमस्ते। अब ई कहाँ का भिखमंगिन घुसरी आई है घरम? प्रधान जी, हम भिखमंगिन नाई होई, हम चुंगलाहा बूढ़ा होई, ये मिसराइन हुए। अरे सुकलाइन, प्रधानिन बन गयू तो अब हमरे सबका चिन्हबै नाई करतिउ? अरे ऐसे ना करो अब। कहो बूढ़ा, कहो मिसराइन, आज हमरे घरे कैसे ऊपर आए परिउ है? वस तो रोज मोटकी का चापलूसी करत रहू, आज हमरे घरे तहार कौन गर्ज लाग गए कि चली आयु? प्रधान जी, मोटकी भतार काटी क मारो गोली, वकर कहाँ हम सपोर्ट करीत है? अरे हमार सपोर्ट तो पूरा तुही पर रहा, तुही का अपन पूरा वोट देहे रहे। जानित है तोहरे सबका भतार काटो लोग, एक एक मनई के पीछे 1-1 हजार रुपया देहे रहेन, ऊपर से एक एक बनारसी साड़ी देहे रहेन, एक डब्बा मिठाई देहे रहेन, तब्बो तोहरे सब जनी वही मोटकी भतार काटी का वोट दे दे आयु है। अरे नाही प्रधान जी, हम आपन वोटवा अपने बुढ़ऊ क वोटवा तुही कहिया देहे रहेन। 500 रुपया उ मोटकी भतार काटी ज्यादा दे देहे रही, यही नाता वही पतोहिया क वोटवा उन्हें देवायन है हम। जब मोटकी का वोट दिहू है तो वहीं जाओ छुछुआओ, हियाँ का करे आयु है? प्रधान जी, ऐसे ना कहो। अरे पूरी पवरिया तोरे हथवा में बाय। हमरे सबका बहुत परेशानी बाय, भूखन मरित है, एकदम कंगाली छाए बाटे। कुछ ना कुछ हमरे सबका मदद करो प्रधान जी, नाहीं हमरे सब भूखन मर जाब। अरे प्रधान जी, कुछ ना कुछ हमरे सबका मदद करो, हमरे सब भूखन मर जाइत है, कुछ हमरे घर में बाय नाहीं है, सैतिया खाए गया। झुराई के हमार देहिया आधी होई के, चलित है तो चक्कर आवत है, जान परत है, अब्बे गिर परब प्रधान जी। चुप भतार काटी, का झूठा नाटक करत हिउ, बिलबिलात हिउ? अरे प्रधान जी, खाली हमार एक ठो काम कइ दियो, अपने घरा भरे के पूरा वोटवा हम तुही कहिया दियब, अक्को वोट हमार कहूँ यार वार नाई जाए प्रधान जी, हमार कहूँ नौकरी लगवाए दियो। हाँ प्रधान जी, हमार कहूँ नौकरी लगवाए दियो। हम आपन वोट, अपने मलिको का वोट, अपने घरा भरे का वोट तुही कहिया दियब। अपने नैहरो वालन का वोटवा हम आपे का देवाई प्रधान। हमार कहूँ खाली नौकरी लगवाए दियो। हाँ प्रधान जी, अब की आपका प्रचार बहुत जोर तोर से करब, बिना अक्को पैसा लेहे, खाली हमार नौकरी कहूँ लगवाए दियो। अरे हाँ, उ तो ठीक है, लेकिन नौकरी कौनो आलू गोभी बैगन थोड़ो हुए कि कहूँ खेते में बोए है, लाई हुए तोरे सबका तूर के दे दिए। प्रधान जी, तोहार तो बहुत बड़े बड़े आदमी से जान पहचान है, चाहे सिक्योरिटी गार्ड के चाहे वॉचमैनिया के नौकरी देवाई दियो, हम उहौ कइ लियब। सिक्योरिटी गार्ड नाही, चपरसियो के नौकरी मिल जाए तब्बो भले बाय, कम से कम हमरे सबके कौनो बेर गुजरवा तो होइ जाए। अच्छा ठीक है, हम कहूँ देखि के बाद में तोहरे सबका बताई। नेताजी अपने गेटवा पर जौन चौकीदरवा रहे, 2-4 महीना खातिर गाँव चला गए है, खाली बाय, तो उहे नौकरिया दे दियो इन्हें सबका। चौकीदरवा कुल चला गए है, हमसे तो कुल बतइबे न किहिन। अरे प्रधान जी, चौकीदारी हुए चाहे जैस नौकरी हुए, हमरे सब कुल कइ लेब, एक दाई खाली मौका दई के तो देखो। बूढ़ा, चौकीदारी नौकरी तोहरे सबके बस के नाई है, वका करे खातिर दहपट मनई चाही। मिसराइन का देखो, उनहू के हड्डी हड्डी देखात है, तो तोहरे सबके बस के नाई है। प्रधान जी, हमरे सबके देही में ना जाओ, भले हमरे सबके हड्डी हड्डी देखात है, लेकिन हमरे सबके हाथियों से ज्यादा जांगर है। हमरे सबके आगे तो 25-30 साल के लवंडो फेल हैं। प्रधान जी, हमरे सबका ऐसे वैसे न जानो, बहुत जिम्मेदारी से नौकरी करब। तोहरे घर में अक्को चोर घुसरे न दियब। मनबू ना तोहरे दोनों जनी भतार काटो लोग। प्रधान जी, हमरे सबका दई दियो कौनो में नौकरिया कि हमरे सब जनी के जिंदगी बन जाए। जाओ, इन्हें सबका दई दियो वर्दी, वही गेटे पर लगाए दियो, वहीं करे नौकरी। एक बात और है, बिना हमरे इजाजत के केउ हमरे घर में घुसरे न पावे। हमरे सबके रहते हुए के घर में घुसरे पाए? हमार नाव चुंगलहा है। अरे एक ठो माछी नाई घुसरे दियब, मनई तो बड़ी दूर के बात है। अच्छा अच्छा ठीक है, अब्बे हमरे बॉडीगार्ड दे दिए थे वर्दी और पहिन के नौकरी करो। लेकिन हाँ, एक बात यह है, 24 घंटा की नौकरी है, 12 घंटा तू सो वे जागे और वे सोए 12 घंटा तू जागो। अच्छा ठीक है, 12 घंटा नाही, चाहे 24 घंटा चाहे 48 घंटा लगाए देबो नौकरिया, तब्बो हम करे के तैयार हन। अच्छा जा बॉडीगार्ड, इन्हें सबका दे दे वर्दी और पहिर के नौकरी करें। अच्छा ठीक है मैडम जी। जिंदगिया होई गए निहाल मोरी बहिनी, बन गयन हम चौकीदार मोरी बहिनी। बन गयन हमहू चौकीदार हो बहिनी। रुपया के होए बौछार हो बहिनी, बन गयन हमहू चौकीदार हो बहिनी। इनके दोनों जनी कौन नौटंकी वाला कपड़ा पहिर गई हिया गेटवा के लगा घूमती हैं? रुको रुको मोटका रुको, कहाँ गेटवा के अंदरवा घुसरी चली जात हिउ? मोटका, तहार पहिले पूरा चेक करब, झारा लियब, तब्बे अंदर जाए दियब तुहे हम। अरे चुंगलहा मिसराइन, ई नौटंकिया वाला कपड़वा पहिर के कहाँ घूमती हउ? मोटका, ई नौटंकी वाला कपड़ा ना हुए, ई असली वर्दी हुए। हमरे सब चौकीदार बन गेन, चौकीदार। अबकी प्रधानिन हमरे सबके चौकीदार के नौकरी लगवाए दिही। अरे, चौकीदार के नौकरी लाग गए। यही हमरे सब नौकरी करा जाए, बढ़िया हमरे सबका दिहाड़ी मिले, यही मजा करा जाए अब। अरे फुरे हो चुंगलहा, तोहरे सबके नौकरी लाग गए, के लगवाइस है नौकरिया? चलो हमरो लगवाए दियो। मोटका, कौनो साग सब्जी हुए कि तुहू कहिया दे दी? अरे हमरे सब पढ़े लिखे हन, स्मार्ट हन, तब जाई के हमरे सबका नौकरी मिली है। मोटका, तोहरे बस के नौकरी नाई है, तू इंटरव्यू में फेल होई जाबू। नाही मिसराइन, केतना बड़ा इंटरव्यू है, हम बहुत बड़ा बड़ा इंटरव्यू देहे हई। जब एतना बड़ा बड़ा इंटरव्यू देहे हउ, तब तो हियाँ गाँव में हियाँ घूमती हउ, खेते खेते धान गोहूँ काटत हउ, भैंस चरावत हउ। अरे चुंगलहा बूढ़ा, हमरा नौकरिया लगवाए दियो। ये शायद हमरे पैसा कौड़ी नाई बा, बहुत कंगाली छाए बा, भूखन मरतन। जौन नैहरवा से कुल दान दहेज लेके आए रहन, कुल खतम होई गया, कुछ नाई बचा बा खाए पिए कहिया। हाथ जोड़ी ते चुंगलहा, हमरा नौकरिया लगवाए दियो। अच्छा रुआओ ना मोटका, तहार शरीर देख के तुहे केउ नौकरी दे नाई, तुहे घूस दिए के परे, तब जाए के तहार नौकरी लागे। जब पैसवे कौड़ी हमरे हुअत, तब नौकरिया का करे मांगित हम? उहे बैठ के ना आराम से खाइत पीत अपने घर मा रहित। भैया बहनी लोग, अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवे तो एकर लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। और भैया बहनी लोग, लाइक करे का तो जरूर न भूला जाए।